हाँ। तोहार सब बेड आज सजाए देई क्या? हट रे, तो नहाने लजाती शर्माती ना, कुल बतिया, ओए अपने माई से बतियो। का हो अम्मा, का कहत हो? का दुल्हनिया? तोहार बेड सजाए देई क्या? हरदम त मजाक ही करत ही। एम्मे कौन मजाक है? तै रहे तो बेड सजावे के, तै अपन जो सजाओ, हमार सबका बेड ना सजावे के बा। तब अम्मा ना तै जे हमें बतियावे दुई बात, दुई बात हमें बतियावे दे बुढ़िया से अपने। का दुल्हन? बाबू तोहें धोखा दे देही पक्का, हमार बात नाहीं मानत हो। गोरिया चाँद के अजोरिया नियन गोर बाड़। बूढ़ा से मुस्किया दे। अरे बुढ़ऊ लगावा, लगावा ना त गोरिया ना लगवाई चाँद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो। तोहर जोड़ केहू नइखे बेजोड़ बाड़ू हो। तोहर जोड़ केहू नइखे बेजोड़ बाड़ू हो। तोहर होठ तोहसे निक हमार पतोहिए लगा रे। तू खाली बोला ही जानत है। तू ज्यादा ही बोलत है। हमसे निक लगाए पतोहिए तब का? हाँ, देख कितना निक लगाए है हम। हाँ, तू तो हिम का जानी क्या चूटी माटा की नहीं लगावत चूटी माटा केतना जानत हो कि सजाए देत ही तोहका, उतना निक सजइहैं न कौनो। उतना निक सजइहैं न। ई गोबरही मेहंदी पतोहन से मंगवाई ले हऊ ललका रंगना त कहत हऊ निक लाई लागता। गोबरही हमसे बताए हो तो हीना मेहंदी लेके आए हो तो बिने। उहे त लगवाए जिंदगी भर, आज लगावत हऊ निपोरा। तो तोहरे आटे त हइयन, तू का लियाइबे? हाँ, आटा त हइयन बाटइ है। लगावत ही, इतना निक रचत ही कि उ ससुरवा अपने मेहरारू रचे न होए। चल रहा है, बस कर। बस करी? तब का। सच भाऊ? चला, ठीक बा। तोहर सहराते नहीं, हम तो उबिया आई गए। लागेलू, तुहर जोड़ नइखे केहू बेजोड़ लागेलू। गाना कैसी तैसी जिन करा, जौन सही उहे गावा। तोहर जोड़ केहू नइखे बेजोड़ बाड़ू हो। अच्छा। दिल पे बिजुर गिरेला जब ताकेलू तू, गोरी हंस के पजरिया से झाँकेलू तू, गोरी हंस के पजरिया से झाँकेलू तू। तू त गमकत बसंती झकझोर बाड़ू हो, तोहर जोड़ केहू नइखे बेजोड़ बाड़ू हो। हम ना लगाव छे मेहंदी फेंदी। पहली बार देखे कौनो बुढ़ऊ बूढ़ा के सजावत है। हैं। और का? ऐसे ना हमहू बुढ़ाब ना, त अपने बुढ़ऊ से कहब कि हमहू के तैयार करा, खूब निक कैसे सजावा, और शादी के सालगिरह मनावा। बुढ़वा तो तोका पूछबे न करे। काहे ना पूछिहैं हमार बुढ़ऊ? मिला रहा हो इनसे। अरे जवानी में जब हमका ऐसे पूछत हन, त बुढ़ैया में काहे ना पूछिहैं? अरे हमसे गरियावत रहा तोहे पूछत। अच्छा, तू ही सिखाए पढ़ा के पास ना न कइ देला हमरे बुढ़ऊ के? खूब के है। हाँ, लगत पिए हुए तू ही सिखाए है दरुआ। खूब, खूब। तबे तो डंडा डंडा मारत पीटत है हमका। डंडा ना है, गोजा से मरी। और का? हाँ। देख लिया, हमहू एहू से निक मेहंदी लगवाए के मानब अपने बुढ़ऊ से। जा लगवाए लिहू। लगवा के लेबे करब। नहीं, पतोह मराइन सास के जबरदस्ती सालगिरह। एनिवर्सरी। सालगिरह डाला। तो मंथली पे आई तो ना। एनिवर्सरी। मम्मी तोर मनाए दे एकदम एनिवर्सरी। चल। खुश रह रानी। जुग जुग जिया। बाबू, अरे आप तो धाई देता थामे, ऐसा ना अरे, माई, जाना तो है। ये बेलना ले। अच्छा। तो अगर बदमाशी करे तो ये बेलना कहीं मारी। सही कहे बेटा। हाँ, ससुर ले। सही कहे। तू सह निहंगमई करबा, तोहका सह गोजिस काटा, पतोहन के ढेर बुराई करथा है, पतोहन के ना कुल जान लिहा। चल।